ए भैया, भैया, अपन मोबाइल दे दो हमका, जरूरी बात करे के। का होइगा? अरे भैया, थोड़ा दिक्कत में है ना। मारपीट करके आओगा? फोन हमका आप दे दो, बस जरूरी बात करे के। बात का हुई, बताइयो। अरे भैया, बहुत जरूरी बात, फोन दे दो अब हमका, बस हम कहूँ जइबे ना, आपके सामने बात करब, हमका फोन दे दो। लो, बात करो, लो, मिला लो। भैया का लॉक खोलो। हेलो। हेलो। हाँ। अरे, हम बोल रहे हैं गुड्डन। हाँ, का होइगा? अरे, जो हमारे साथ करे हो, तुम ठीक नहीं करे हो, समझो? हम का करेन, का होइगा, बताइयो। चनर रही हो सब बात, सब कुछ जान के, हैं? यो बताओ, तुम्हारा भाई हमका मारिस है। भाई मारिस है? हाँ, हाँ, तुमका नहीं पता? हाँ? अरे भैया, हमका कुछ पता हो तो, हमका तुम्हारा भाई मारिस है? हाँ? तुम्हारे कसम, हमका नहीं पता। का होइगा, काहे खातिर भैया तुमका मारेन? अरे यार, तुमका सब पता है, जो करे हो ठीक नहीं करे हो हमारे साथ, समझो? हाँ? तुम्हारा भाई हमारे पास फोन करिस, समझो? हाँ। हाँ? फोन, हाँ? तुम कुछ हुआँ तो गए हो, 118 बताओ यो कुछ हुआँ जाके, तबहीं तो वो हमका मारिस है। हाँ? बुलाइस हमका फोन करके, कह रहा है कि तुम्हरे हम ससुरारी से बोल रहे हैं ना। हम कहा, "हाँ भैया बताओ।" कहा कि हम कहा, "को बोल रहे हो?" कहा, "नाम ना पूछो, तुम्हारा हम हितैषी आदमी बोल रहे हैं ना।" हम कहा, "बताओ भैया।" कहा, "तो यो बताओ, तुम अपनी मेहरिया तो बहुत प्यार करत हो, लेकिन तुम्हारा मेहरिया तुमका उतना प्यार नहीं करत है।" तो हम कहा, "हाँ भैया, यह बात तो है।" कहा, हम कहा, "तुमका कैसे पता?" कहा, "तो यार, हम तुम जो है, हम देखा तुमका आवत जात देखा, तुम जो है, जितना तुम अपनी मेहरिया के चाहत हो, उतना मेहरिया तुम्हारा नहीं चाहत तुमका यहाँ।" तो कहा, "भैया, पता काहे नहीं चाहत तुम, वो तुम्हारा मेहरिया?" हम कहा, "नहीं भैया, हमका नहीं पता।" कह रहा, "भैया, तुम्हारा मेहरिया दरअसल उसका बॉयफ्रेंड है।" हम कहा, "अच्छा।" हम कहा, "भैया, हमका यह बात के मतलब जो है, शंका रही।" कहे तो अगर अपने भाई उका मेहरिया के रंगे हाथ पकड़े को होए, तो भैया तुम चले आओ तुरंत, समझो, और तुरंत आ जाओ। और हियाँ जो है, का कहते हैं, वो बॉयफ्रेंड आवा है गाँव में, यहाँ रंगे हाथ पकड़ ले आओ। हम भैया, यो वही 3-4 बजे फोन आवा हमरे पास, हेलो। हाँ, हाँ। सुन नहीं हो, हैं? हाँ। हाँ, तुम्हारा भैया दूसरे के फोन से करें, अपने फोन से करत तो हम उनका जान जइते है कि वो तुम्हारे भैया के फोन आए, समझो? हमारे साथ चालाकी करें, हम हुआँ गएन, जावे के बाद हमका ये पकड़ लेन, समझो? हाँ, एक दूसर आदमी एक आवा बुलावे, वो कहूँ गाँव में, तुम्हारे गाँव के बाहर घर बना है, हुआँ पर जो है, ये रहें, ठीक है? तुम्हारा भैया दो तीन लौंडे हुए, उनका हम नहीं पहचाने, तुम्हारे गाँव के हैं कि दूसरे गाँव के, हमका नहीं पता। हुआँ पर बुलाएन, बुलावे के बाद हमका इन जो है, मारे लाग। हम कहा, "भैया, काहे मार रहे हो बिना खता कसूर?" तो भाई कहा थे, "साले, तो हमरे में बहनी के ऊपर शक करत है, हैं? हैं?" तो ये इतना तो बुला के हमका दुप्पल तक बड़ी मुश्किल से हम हुआँ जान बचा के हम हुआँ से भागेन, जैसे तैसे। एक के सारे दांते में काट लिए, हाथे से दांते में काट लिए न। भैया दे रहे हैं फोन, हैं? दूसरे के फोन ते फोन कर रहे हैं ना, समझ रहे हो? भैया एक जने बुलेट से जाते हैं, उनका फोन ले लिए ना, वही ते हम फोन कर रहे हैं, वही के दांते सारे दांते का हम हाथे में दांते से काटा है, और काटे के बाद जो है, हुआँ ते भाग के आए हैं। पीछा करें, पीछा करे के बाद दूसरे गाँव में एक घर में हम जो है, गुलरी के बिरवा रहा है, गुलरी के बिरवा में हम चढ़े रहे, इनका देखा वही नीचे चले गए, समझो, लाठी डंडा ले हमें ढूंढत रहे। बड़ी मुश्किल से हमारा फोनो हुआँ टूट गया, हैं? फोन लगौती रहे का तुम? हाँ, फोन मिलात रहन तुमका हम। हाँ, फोन स्विच ऑफ, हमें फोन नहीं रहा। अब हम कौनी तरीके से जान बचा के एक जन घर में रुके रहन, दूसरे गाँव में ही है। अब जो है, घर जा रहे हैं, यो हमारे साथ तुम सही नहीं करे हो, समझो? अरे, हम तो ऐसे बता दिन, हम भैया से थोड़ी कहा कि उनका मारो जाके। का भैया तो बताओ तुम, का बताओ? अरे, तो तुम मारत पीटत रहो, शक करत रहो, लड़ाई करत गए रहो तुम, तो हम ऐसे बता दिए रहे, ओ दिन राखी वाले। यार, को बा अपने घर में लड़ाई, मेहरिया मनसौन कह के लड़ाई नहीं होती, थोड़ी थोड़ी बात है तो रक्षाबंधन वाले दिन भैया के बता दीन, अब वो बेचारा जो है इमोशनल होइगा, वही मारो का जो गुस्सा आगा, वो आके बुला लीजिए हमका यहाँ, हैं? यार, मारिस हमका, ये बताओ, हमार, तुमका हम देखी, तुम हमका देख लेव, हालत का है। हमार चप्पलें टूट गई, चप्पलें टूट गई हमरी, समझो? कौन उधर गए, ये कपड़ा, शर्ट हमार, कुर्ता जो लीन है ना बिग बाजार से, वहाँ फाट गा। बहुत मारी थी यार, सबके साथ मिला के, हाँ? देखो तो भैया आ रहे तो भाई बात कर रहे हैं भैया। का भैया तो का बोलियो, का कहियो? हाँ? अरे भैया तो कहिबे कि मतलब काहे मारे पीटे, हम तो भैया ऐसे यार बता दिया रहा है। भैया के जब तक हम दो थप्पड़ ना मारा भाई से, भैया हम तो सॉरी बोलिए, उनका छोड़ब ना। भैया दे रहे फोन, हम दे रहे हैं, दे रहे हैं। आप परेशान हो, समझो, उनके जब तक दो थप्पड़ ना मारब, समझो, तब तक हमार जो है, पर वो ना होई। सुन रहे हो, नहीं सुन रहे हो? हाँ? लेकिन तुम्हारा भाई है, तुम्हारा सगा भाई है, तुम कहाँ बोलियो? वह के, वह के, अरे, हमार बात सुनो, हम भैया का ऐसे बता दिए, अब तुम ये बताओ, भैया तुम तो सॉरी बोलियो कि थप्पड़ मारियो तुम भैया का? हाँ? तुम भैया का थप्पड़ मारियो का? भाई सॉरी बोल देइहैं भाई, ज्यादा ज्यादा। बेइज्जती करे ना, बेइज्जती करे ना हमार। हम खाली सॉरी बोले तो हो जाएगा? हाँ? हाँ, तो उनको भी तुम उनका मारियो तो का शोभा दे ये सब? वो तुमसे बड़े हैं। बहनोई आए ना। हाँ, तो यहाँ हम समझाइए बुझाए कि भैया भाई काहे मारो, हम लोग के पति पत्नी की बात रही। हम वो दिन इतना मतलब लड़ाई झगड़ा भा रहा, हमारे पे दुखी रहा, हम तो बता दिए रहन, रो पड़ेन भाई। अब भाई बंधन का देख के आंसू आ गए। अरे तुम अपने भाई की तरफ लगी हो तुम खाली, है ना? मरवाई नहीं ना। अरे भैया रुक जाओ, थोड़ी बात कर लेने। भैया रुक जाओ, प्लीज, प्लीज भैया, सुनो। हम उनसे कहा समझाइबे। हाँ? उनका मारे पीटे हो। हम बात करब उनसे ना, तुम परेशान। भैया दे रहे हैं, 5 मिनट रुक जा मेरे भाई। बहुत हमरो काम है भैया, हमहू का। भैया जिंदगी का सवाल है भैया, कहोगे लाइफ का सवाल है, समझो। हमार ससुरा पूछते हो भैया, हम ससुराल में मारे गए भैया, हमका बुलाए ना, धोखे से मारे गए भैया। हाँ भैया को बुलाओ तुम, भैया से बात कराओ। भैया नहीं है कहूँ के, हमका का पता कहाँ हैं, कहाँ चले गए, कहाँ नहीं। अब बताओ, ये सब उनकर मारे जाके। अरे सुनो, यो अच्छा। भैया घरे, हाँ। कौन भैया? भैया घर भैया बता दो, हमरे रेंज में ना फंस जाइए, समझो। भैया रुको, इनसे बात, तुम्हारी टांगे फाड़ देब, उनका भी देखो। फोन तो, भैया, फोन थोड़ी बात, पूरी बात कर लेने दो भैया। हुई के बात? अरे यार भैया यार, को मुसीबत में है यार भैया, काम नहीं आवत यार, हैं? हमार मोबाइल, हमारे पास मोबाइल है, हैं? हमार मोबाइल टूट गया, तो ये ले मैं आपका मोबाइल मांगा। हद्दरी काम करेगा तुम लोगन का, जाओ घरे जाओ। ए, यार।